अरे मलकिन, कुछ खाना वाना बनाई है? लाओ खाए ली, हमें ऑफिस के लिए देर होत है। जल्दी दे दो, खाए ली। चलो, हियाँ का करत हो, घूमत टहरत हो? चलो, हमें खाना दे दो, नहीं हमें बहुत लेट हो जावे हम। हम खाना वाना कुछ नहीं बनाए हैं, हम खाना वाना ना बनाए पाबे, इतना कस के ठंडी लागत है, ठंडी में हम खाना बनावे जाबे? हम खाना ना बनाइबे। तहार महतारी रही तब भगाई दिहो गई उनके बड़े जनमइहाँ, और रही तो वह खाए पानी करत रही कुल, चौका बर्तन करें, गोबर पानी करें, द्वारा मुहारा बहारें। अब उन्हें चली गई बड़े जन्मा, तो अब क्या करी? हम तो ठंडी में ना कर पाबे, हमारे बस के नाई है, हमार हाथ गर्राए लागत है। अरे मलकिन, ई का कहत हो? खाना वाना ना बनइबो तो मने हम का खाबे? कैसे ऑफिस जाई? और तोहारी ई आदतिया तो देख के तो हमार महतारी भाग के गई ही। बताओ, उनसे इतना ठंडी में पुरनिया मनई, उनसे पचलहरा उठ के चौका बर्तन, खाना पानी सब करवावत रही, दुआरा मुहारा धान पात सब उन्हीं देखत रही अम्मा हमार। अब बीमार होइ गई, दवाई करावे कहीं, तब दवाई नाई करावे दिहु, तो चली गई बड़के भैया मइहाँ। का करें, तोहार आदतिया देख के तो गई ही। जब तुम्हें रखे का सहूरवे नाई हमरे महतारी के, तब कोई का करे? यक्को काम अपना नाई करत रही, सब काम हमरे महतारी से नहीं करावत रही। हमार महतारी पुरनिया मनई जाड़ा पाला में यहाँ सब काम करत रही। कई का सौकेरन खाना पानी दे देते टाइम से नहीं, चाय नाश्ता सबके बेड पर हमार अम्मा पहुँचावत रही। तू यक्को दिन करे हो कोनो काम? काहे के हम काम करी? हम काम करे ही आयन है? हम दहेज लेके आयन है, वैसे नाई आयन है, हम काम ना करबे। अब वो बड़े जन के शादी गरीब घर में भवा है, मोटकनौ गरीबे घर के हुए तो वह कराए, हम नाई करबे एक्को काम। और तुम्हें जाए के जहाँ जाओ, हम खाना पानी ना बनेबे, खाना पानी बनाए दियो, हमहू खाए ली, तुहू खाए लो, जाओ ऑफिस कइहाँ। हम जाए थन बाहरे कहूँ लेके खाए लेबे, और तू चाहे बनायो, चाहे खायो, चाहे भूखे रहे, हमसे नाई मतलब है। हाँ, नाई तो खाना या नाई बनावे लायक ही। हाँ, बाँट लिहिन, पहले यकमा रही तब कहिन हम लेहड़ा भर का ना कह के खवाइबे, तब बाँट दिहन, कहन चलो अच्छा अंतेन रहो। तब उतना दिन हमार अम्मा रही तो हमरे अम्मा कुल कुल गत करे रही है, खाना पानी उन्हीं से कुल करवावत रही, तो मैं कचाए के भाग गई बड़के भैया मइहाँ। अब अपने दुई परानी है तो मैं खाना नाई बनाए पावत ही। अब बताओ, इनके दुई परानी कती कहाँ नौकर लेके आई लगाई? जाओ भाई, यस मेहरारू जेकर मिल जाए, जेकर तो किस्मत खराब हुई जाए। तू का सोचत हो कि जाड़ा पाला में है, तुहे हम खाना बनाई के देबे? है नहीं तो हम खाना बनाई के देबे ही जाड़ा में है। जाड़ा लागत है, हम ना खाना वाना बनाई के देबे। और तू बाहरे जब जाबो खाए लेबो, तो हमरे कहूँ पैसा नाई है, हमरे पैसा कमी नाई है, हमहू ऑर्डर दे के मंगाई लेबे। मोबाइल से अबे ऑर्डर कर देथन, हमरे घरे खाना आए जे हम खाए लेबे। देखे तो तू कई दिन बाहरे खाना खात हो, यक्को दिन खाना बनाए नाई सकिथन घर में हम। बनाओ खाओ चाहे धसी जाओ, हम जाए थन ऑफिस का, हमें लेट होता है। ई मेहररुआ मसलहा परबे तो हमारे ऑफिस छूट जाए ड्यूटी, हम कुछ ना कह पाबे। हम जाए थन अपने ड्यूटी पे यहाँ, अब बनाओ तब खाओ, नहीं भूखा बैठी रहो, मना हो ऑर्डर दे के मंगाओ। देखी तो तेरे कितना रुपया कहाँ से नहीं आवत है, कई दिन तोहार रुपया चलत है। जाए थन हम ऑफिस अपने भूखा। अब बहिनी का करी, बूढ़ा हमार रही तब कुल खाए के पानी करत रही, उन्हें हम कुछ नहीं करे पड़त रहा। अब वो रिसियाए के भाग गई बड़े जनमा। अब का करी, जाड़ा पाला में है, कौन मेर खाना बनाए? हमें जाड़ में तो हमार हिम्मत नहीं पड़ते खाना बनाए के हैं। ऐसन करी, अपने नंद कइहाँ बलाए ली। हाँ, ठंडी भर ही आई है, रही है और खाना पानी बनाई है, सब काम करी है। हम आराम से बेड पर बैठी रहबे, हम खाना पानी ना बनेबे। हाँ, ये हमार नंद अपन बनाई है, खवाई है। और ललचही है यही हमार नंद, जनिहे कि छोटके भैया अपन नौकरी करत हैं, कमात हैं, चली आई, जैसे फोन कर तैसे वह चली आई हैं। और ठंडी भर रही हैं, बनाई हैं, खवाई हैं, गर्मी लागे उसके देख जाए अपने घरे। जय फोनवा कई देई, बलाई लेई अपने नंद कइहाँ। आवे सब काम धंधा करें, ठंडी मइहाँ हम तो नाई करबे कुछु। आज बहिनी क्या ने छोटका उठी, बनाइन कि नाई बनाइन। देवर हमरे ऑफिस चला गए, के जाने भूखे गए हैं कि खाए के गए हैं। अबहीं तलुक तो बूढ़ा बनावत खवावत रही, छोटका कुछ करते ही नाई रही। यकमा रहीन तब्बो नाई करत रही कौनो काम, बाँट लिहिन तब बूढ़ा करिन 4-5 साल। अब बूढ़ा रिसिया के चली आई हमरे मइहाँ। अब बहिनी के जाने छोटे जने खाए के गए कि भूखे हैं। का करी, हमार देवर हुए, हमें मुँह लागत है, अपने घर के परिवार हुए, वही बाटे हुई है तो यहसे का मतलब। अब वो इनका घमंड है देवरानी के हमरे, लेकिन हमरे नाई घमंड है, हम गरीबे घर के बिटिया हुई। हमार जियरा हकत है कि हमार देवर क्या ने खाए गए कि भूखे गए। जात रहे, हम जात रहे पूछे, जात रहे ऑफिसिया कइहाँ, त हम जात रहे पूछे, नाई पूछन कि अबे देवरनिया हमार गरियावे लागी कि हम बाटे हैं तब तू के हो खवैया हमरे मर्दे कइहाँ। इस बहिन डर के मारा नाई पूछन है। अरे दुलहिन, हियाँ काहे खड़ी हो? कुल घरा छोड़ के हियाँ आई हू, घमवा में खड़ी हू, जड़ान हू का? अरे नाही सासू अम्मा, ऐसे चली आएन हा। सोचित हन कि छोटका के जानी खाना बनाएन कि नाई बनाएन। आ छोटके भैया गए ऑफिस, के जाने भूखे गए कि खाए के गए। आ देखा अभी तक तो तू कह के खवावत रही, बनावत रही, माजत धोवत रही, छोटका कुछू नाई करत रही। और जब एकमा रही तब्बो नाई करत रही, हम कुल करत रहे। अब तू चली आई हमरे खिया अम्मा, तब छोटका के जानी बनाएन कि नाई बनाएन। वह खड़ी सोचत रहेन। अब जब पूछबो करी देवर भैया से नी कि भैया खाए वाए ना हो तो खाए लियो, तब उनके जवन मेहरारू हुई कि इतना गरियाए, इतना गरियाए कि हम काउ कही। अब यही पाए नाई पूछन है। यही खड़ी ताकत रहेन, अब्बे गया है देवर भैया वैसे ऑफिसिया, अब यहाँ के जानी खाए गया है कि भूखे गया है। अरे अपने घर के परिवार हुए अम्मा, मोह लागत है, पूछित हन। छोटे रहे तब हम आन है, जियान पालन। अब का करे, शादी बियाह उनके होई गवा, तो मेहरारू बस में उनहू होई गए, उनके कौन गलती है? दुनिया संसार के यह कहानी है। अरे दुलहिन, उनके पास रुपया पैसा के घमंड है। देखा, हम सब काम करत रहेन, हम चौका, बर्तन, गोबर, पानी, कपड़ा लत्ता, हम सब चीज करत रहेन, एक्को काम नाई करत रही हो। दिन भर वल्ली सोवे, पिक्चर देखे, कि तो रील बनावे, यही काम करे। हम एक्को काम करत करत कचाए गएन, अब बीमार पड़ गएन हम करत करत ठंडी में यहाँ। अब कहन दवाई आन दियो, तो काठी दवाई काहे आन दी, जाओ अपने बड़के लड़का, बड़के पतोहे में जाओ। तब बहिनी का करी, तोहरे में चली आन है, अब चाहे बनावे चाहे भूखे रहे। अरे हमार बेटउआ जौन हम पैदा किहन, 9 महीना वो देरिया में राखे रहन, जियान पालन, तवन कहत है कि अम्मा अब अतना दिन हमरे खिया खाओ पियो, अब जाओ उनके खिया खाओ पियो। अरे सरकारी नौकरी करत है दुलहिन, तवन उहमे भगाए दिहिसी। अब देखो तोहरे दोनों प्राणी गरीब हो, खेती पाती करत हो, तवन हमें सूर्यमन कैली हो दुलहिन। अब वो चाहे खाए चाहे भूखे रहे, उनका टेंशन ना करो। चलो हमरे सबे खाओ पियो, उनका अफसोस ना करो दुलहिन। चलो अम्मा निकाल दिया ई खानवा। पूड़ी और सब्जी खीर बनाएन है, चलो दीदी खाए लियो ना ठंडाए जाई। आ झिनकू बप्पो के जाने कहाँ गए होते, खाए लेते न ठंडाए जाई पूड़िया तब ना अच्छा लगी। गरमे गरम सब्जी पूड़ी खीर खाए लियो सबे, तब कुल माजी धोई सबे खाए पी लीन जाए। चलो। अरे तू पूड़ी खीर है सब्जी बनाए है तब ये क्या का आई सुनावे? हमें आई सुनावे? जाओ खाओ पूड़ी सब्जी खीर। हमहू ऑर्डर किहन, पिज्जा मंगाएन, पिज्जा। तोहरे के तो नाई कि हम चूल्हा पे खाना बनाए के खाबे, हम पिज्जा मंगाएन है। अब हमार पिज्जा आए तो हम खावा जाई हमरे सबे। जाओ खाओ बनाओ, हमसे नाई मतलब है। हियाँ आई हम्मे सुनावे। तोका के सुनावत है जुल्फैया? हमरे से बतुआबो ना करी अपने मइहाँ, तोका के सुनावत है? तो जा अपन कान बंद कर ले, का करे हियाँ खड़ी है? जा भाग। ए बूढ़ा, काहे जाई? ई तोहरे बगिया हुए अकेले का? हमरो हुए, हमरो आधा हिस्सा है। ईम रहबे, का करबो हमार? जाओ खाओ अपन, हमरे खिया ना ताका वैसी, जाओ। चलो अम्मा खाना निकाल दी, खाए लियो। होए उन्हें खाए दियो, उनके मुँहे ना लागो। चलो अम्मा ने झगड़े बवाल होए, चलो दीदी खाए लीन जाए हमरे सबे। आई हमें सुनावे, जान पावत है कि हम बहिर हन, नाई सुने हन। हमें आई सुनावे कि हम पूड़ी, सब्जी, खीर बनाए, तो खाती ना पूड़ी, सब्जी, खीर, ये का का सुनावत है? हम पिज्जा ऑर्डर किहा हन, हमार नंद के लगे फोन किहा हन, नंद हमार अब्बे आवत हइहैं, अब्बे आई जइहैं, खाए के पानी बनइहैं, हमें कुछ करे के नाई है, देख के जरा ये मोटकनौ। अरे भौजी, तू हियाँ खड़ी हो, हम कब्बे नाई आए, नाई घरा बैठी रहे तो तू देखाते नाई रही हो। आई गई बिट्टी, अब नीक है आई गई बिट्टी, अब ठंडी भर रहे हो, अब ना जाए, अब ठंडी भर हिये रहे हो, अब जौन तहार मन कही तवन बनायो, खायो, हमहू दिहो खाब। अब चलो तुहें रसोई बताई दी, कुल चीज सामान दिखाई देई, अब चलो अपन बनाओ, खवाओ, हमहू सब खाई। जौन इच्छा कही जौन बनाए, और ठंडी भर कहूँ न जाए बहिनी, हियाँ मेरे खियाँ रहे हो। हाँ भौजी, हम कहूँ नाई जाबे। हम झगड़ा कइके अपने बूढ़ा से नहीं आए, हमार बूढ़ा पठौते नाई रही। अपने मरसेधू से, अपने बूढ़ा से खूब झगड़ा किहन है कि जाओ अब 6 महीना ना अइबे। हम झगड़ा कइके अपन चारों लड़कन का लेके चली आन। अब 6 महीना हिये रहबे भौजी तोहरे खियाँ। अब बनाएबे, अपन खाओ पियो सबे, आराम से रहा जाए हमरे सबे। अब अम्मा बड़के भैयन के निकाह करे चली गई ही, ये रहती इतना आराम से खाती पीती। भैया, छोटके भैया हमार इतना कमात है, सब सामान लेके आवत है, वह गई ही उनके खियाँ नून भात खाए, गरीबवा खियाँ गई ही। अरे बहिनी का करी, तोहरे अम्मा कहिया बहुत रोकेन, हमहू रोकेन, तोहार भैया रोके कि ना जाओ, लेकिन वह नाई मानी, भात खाए भात खन्नी लाग है, वह गई ही अपने बड़के पुता पतोहिया मइहाँ। अरे उनके अटते ही ना है खाए के, कौनो टाइम खात है, कौनो टाइम है पानी पी के वैसे ही रह जात है, तब उनके खिया गई ही। हिया हमरे खिया दाल चावल सब्जी रोटी कुल टाइम बनत है, बरिया फुलौरी, तब उनके नाई मने भावा है, गई ही बस नून भात चाट है, चाट ले और का। अरे कहियो आई है ठिकाने पइहैं उन्हों तो फिर हमरे खिया दौरी अइहैं, ठिकाने पइहैं, रुकी रहा, एक दो महीना बीती तैसे ठिकाने पाए जइहैं। हाँ भौजी, तब और का, भैया इतना कुल लावत है सब सामान। चलो भौजी बताई दियो, हम बनाए, हमार लड़का कुल भुखान है। चलो खाओ पिया जाए हमरे सबे, जाए दियो उन्हें सबका। हाँ बहिनी, चलो को रसोई बताई दी तुम्हें, अपन बनाओ। पाई गन फ्री के मजूर, अब चलो ठंडी भरिए बनावे, हाँ आराम से बैठ के खाई हम। हे अम्मा, बिट्टी आई ही, छोटकी बिट्टी आई ही उनके छोटे जन के खिया। हमें लागत है फोन करके बुलाए लिहिन कि आओ बनाओ खवाओ। वही आई ही ठंडी में है, जाड़ा पाला में है, लड़का बाला लेके उन्हीं खिया। अरे जैसे चार रोज रही है तैसे कुल कुल करम होइ जाए। छोटकी उन्हें बनाए खाना देई, बनाए के उन्हें खवइहैं। गोठला बहिनी आई ही जवन के जाने का करे को चली आई ठंडी पाले में, यहाँ इतना जाड़े पाला हुआ था, जाड़ा पाला में लड़कवन का लेके चली आई ही। आय आवे दियो दुलहिन, उन्हों ठिकाने आइ जइहैं। जैसे हमसे कुल कमवा करावत रही, त बीमार पड़ेन त भगाई दिहिसी, पेटौ रोटिया भारू कइ दिहिसी। ऐसे उन्हों ही गोठलो, जै दिन बनइहैं तै दिन बहिनी बहिनी कही, और तैसे कहूँ तर तबीयत खराब हुई ना बनाए, तैसे झोरा लगाए भगाई, कही जा भाग हमरे घर से। वो बड़ी बेकार ही, एक गोठली बड़ी हरामिन ही, लालच देख के चली आई ही। अरे बड़की भौजी, हियाँ सबे का करत हिउ? अरे अम्मा रे, ते काहे छोटके भैया में से भाग गइसी रे? मने अतना नीक हमार छोटके भैया भौजी हैं, ई कुल मेर के खाना पानी ले ले आवत हैं, दियत हैं। अब तू हियाँ नीक नीक छोड़ के गई हुआँ नुअन भात खाए, साग भात खाए गई हिउ। तू हियाँ दाल चावल नाहीं मिलत रहा खाए गई हैं। अरे बहिनी, ई बिध काहे बोलत हिउ? अरे हमहू पूत पतुआ हुई सब है, तो हमरे खिया अम्मा रहली हैं तो का हो जाए? हमहू कुछ सेवा पानी करिए अपने बूढ़ा के। अरे हाँ भौजी, बहुत सेवा करे लायक हइये नाई हिउ, देखी तो नाई कितना सेवा करे लायक हिउ। अरे रहाई दे दुलहिन, रहाई दे। अरे ठिकाने आए जइहैं, चार रोज जैसे बनाइन खवाइन, तैसे ठिकाने आए जइहैं। रहाई दे, चलो हमरे अपने घरे, एका रहाई दियो हरामजादी के। अरे ऐसे ही ना होए तो चाटे तलिया और दौरी। एक महीना बाद। कहो बिट्टी, तू अपने लड़कवन के खाना दे आई, कुल में छितरावत है कि ना छितरावत है? तुसे जब हम कह दिहन कि अपने लड़कन के खाली दो टाइम खाना दिया करो, एक सुबेरे दिया करो, एक राती के दिया करो, तो दिन भर उठा उठा खाना दिया थियो, बनाए के धई दिया वो ढेर कुल्ले, और लड़कन के परस परस खवावा करत थियो। अरे भौजी, ई विधि काहे बोलत हियो? अरे हमार छोट छोट लड़किया हैं, तब 2 बाजी 3 बाजी तो खाबे करिहैं। अब अड़ावत नाय है भौजी, हमार लड़कवा नीक से खाए लियत हैं। देखो बहिनी, हमरे इतना इफरात खाना पानी ना है कि चार चक्कर दिना भर हम सबे ढोए ढोए खाओ। हमें भिखार कह देवे हु का? ये चक्कर सुबेरे खाना दिया करो लड़कन कहिया, ये चक्कर राती के दियन करो। अब हरदम हरदम खाना दिया ना करो, हमें भिखार ना करो। अरे बहिनी, भौजी हमार तो बड़ी बेकार ही। यही से लागत है हमार अम्मा चली गई, हमरे अम्मा कैसे गत करे रही हैं, तबे तो वही चली गई हैं। बताओ, हमार छोट छोट लड़के हैं गदहरा, वही दुई चक्कर तीन चक्कर न खइहैं तब का करिहैं, के भूखे रहिहैं? अब हियाँ तोहार सबके कवन पंचायत हुआ था, आय? अरे पंचायत का, देख लो अपने बहिन कहिया, तोहार बहिन चार चक्कर लड़कन के यहाँ खाना देत ही, आधा कुल खात है और आधा अड़ावत है। इतना सस्ता खाना नहीं है, इतना माँ कमाए लेके आओ तो पसीना गार के ये बहावे खरती। अरे बहिनी, त काहे बउहावत हस लड़कवन से खाई कवा? मने हमारे रेगा करे बे, समय बर्बाद करे लागे हस। आय, अतना मेहनत से हम कमाए लेके आए तो तू यहाँ हमें बेकार करे बे हियो। लड़कन के यहाँ बैठाए के आराम से खवाए दिया करो। अब हरदम हरदम खाए के पानी दिया ना करो लड़कन के यहाँ। अरे भैया, काहे ई विधि बोलत हो? हमें भौजी फोन करके बुलाए लिहिन, हम आइबे ना आए रहन। हम झगड़ा करके अपने बूढ़ा से नहीं आए, अपने मरसेदू से नहीं। अब इतना जल्दी हम चली जाबे तो सभे काव कहिहैं, अभी एक्के महीना भवा है आए हमें। अरे तो तुहका कोई भगावत है? रहो लेकिन ठिकाने से नहीं रहो। खाए के पानी एक चक्कर दुई चक्कर सभे खावा करो, और हरदम हरदम खाना पानी ना खावा करो। उतना इफरात ना बनाओ, ना उतना इफरात बहाओ। हाँ नहीं तो। और जन बैठाए के अपने बूते खवाए दे करो लड़कन कहिया। एक्को दाना अड़ावे ना पावे, ना थरिया में छोड़े एक्को दाना। हाँ, हमरे खाना पानी अपना इफरात नाहीं धरा है कि उठाए उठाए बहाओ। बताओ बहिनी, अब का करी? हम तो अपने गोड़े में टंगाइले अपने बुतवे मार लिहन। अपने हम घरे से झगड़ा कई के आयन, कि हमार भौजी बलाइन ही, हम जाबे, 6 महीना रहबे। और 6 महीना के कहे भी, एक्के महीना हमार भौजी कुल कला देखावे लागी। बताओ, 1 महीना से नहीं आए हैं, सब हम सगरो धंधा करी थन, चौका, बर्तन, खाना, पानी सब करी थन। अब हमार नान नान लड़कियां हैं, जो दू चक्कर तीन चक्कर खाना दे दिया तो लड़त ही, बोलत ही। बताओ बहिनी, अब का करी हम? हमार बड़की भौजी तो नीक रही, चाहे जे चक्कर खाना पानी बनावे दिया करो, नाय कुछ बोलत रही। अब कब्बो हमार बड़की भौजी हमें खाना नाय बनावे दियत रही, अपने बूते बनावत रही। अब इनके खियान है तो उन्हें एक गिलास चाय लेके नाय पिबावत ही, हम इनसे मांगत ही। सब काम करता हूँ, खाए पिए के यहाँ निहारत ही। अतना ठंडी हुवत है, बताओ हम का करी? ए मम्मी, हमरे बहुत गजब के ठंडी लागत है मम्मी। कलवा से निकल जाबो, स्वेटर दे दे पहिले। ये पे स्वेटर रहा धो डाली मम्मी, झुराबे नहीं कर, हमरे बहुत कस के ठंडी लागत है। नहीं मम्मी, हम काहे देई? हमरे एक ठो है, हम पहिरे हन, हम तो ना धोए दिहन ना। ये अपन धोए दिहन ना, तो इनका ना झुराना, हम ना देबे अपन। बताओ बहिनी, अब हम का करी? हमरे लड़कन के एक ठो स्वेटर रहा, एक ठो धो डालन, हमार लड़का वैसे नंगे घूमत, ठंडी लागत है हमरे लड़का के रे, अब हम का करी? जाई भौजी सनी कह दी कि 2-4 हजार रुपया हमें दे दिए, जे लड़कन खातिर स्वेटर खरीद दिए, टोपी खरीद दिए, अपनो खातिर साल स्वेटर ले ली, हमरे नाई है। रो ना भैया, जैसे तोहरे मामी से मांग के पैसा लेके आए थे, तो बाबा पहिरे ओढ़े सबे। ओ, हमें नवा नवा स्वेटर मिली हो, हमार मामी नवा नवा स्वेटर लेती हैं, हम तो पहिरम नवा नवा। कल्लू का नाई मिली, कल्लू का नाई मिली, हमें नवा नवा मिली, टोपी मिली, स्वेटर मिली। ए मम्मी, हमहू नवा नवा लेबै। हाँ, हाँ, सबका ले देबै, सब परेशान ना हो, सबका ले देबै। जाई पैसा मांग ले तो चली बाजार ले दे सबका। हमार बिटिया भी 1 महीना आए भवा है, कुल कुल करम करे डारत ही, हरामजादी नहीं के। हमरे बिटिया के सुतारस खाना पानी नाई देत ही, ओकर चठो लड़कियां हैं, तौन खाए पिए नाई देत ही, कहती दू टाइम खाली खाओ। बताओ हाल, ए हमार बिटियो वैसे ही कि जौन उनके खिया ही नाई कहती अपने बड़के भैया खिया चली आए। बड़कना पुतवा हमार चाहे गरीबे है, लेकिन खावा पिया में तकलीफ नाई दियत है। आ हमें साल स्वेटर गवा खरीद लावा है नवा नवा, अभी हम एक्को दिन ओढ़बो पहिरम नाई के न धरा है। हमार लड़का हमें बहुत मोहात है, अरे खाली कमाते हैं छोट जने बस। बहिनी, ठंडी तो आधा तिहा निकर गवा है। हाँ, नहीं तो ठंडियो बड़ा बेकार होत है। बा ठंडी रही, कौन नंद हमरे आइ गए तो मनो आधा तिहा पार कर दे, आधा तिहा और पार हो जाए। और जैसे गरम दिन लागे तैसे इन्हें खेदब जइहे अपने घरे। चार ठो लड़कन के लेके आए, हमार जीव कचुआए हैं। हे भौजी, हमें 4000 रुपया दे दियो, जाई अपने लड़कवन खातिर स्वेटर ले जाई, साल ले जाई, अपना खातिर साल स्वेटर ले जाई, ठंडी लागत है। अरे बहिनी, 4000 के कौन स्वेटर मिलत है, आय? अतना महंगा? अरे अभी तनख्वाह तार भैया नाई पाइन ही। भौजी का करी, हमें लड़कवन के एक ठो स्वेटरवा रहा और धोए डाले कुल के मैला गवा रहा, झुराबे नाई करत, उसके ठंडी में घूमत है और हमरे साल स्वेटर नाई है, तो दे देती 4000 रुपया, जाए तो ले आवतन। तो बहिनी तू कहूँ गरम दिन रहा तब आयु रहा, ठंडी रहा तो तू लायु ना चाहे साल स्वेटर, काहे वैसे चली आई हो? अरे भौजी, हमार सलवा स्वेटरवा पुरान रहा, तनिक फाटा रहा, तभी पाए नाई लायन है कि भैया हमार कमाते हैं, ले दिए हैं। हाँ, तहार भैया रुपया के पेड़ तो लगाए हैं, हलवारा था तहार भैया, यही से ले दिए हैं। चार चार ठो लड़कन के लेके आए हो, लड़कन का खवाई, तू का खवाई, फिर चली सबके कपड़ा लत्ता खरीद के दे आए। ई कहाँ हो सकत है? लड़कन का अपने घर में छोड़ के आई पाई रहा, यहाँ कोनो जरूरी रहा कि चार ठो बटुआ लेके आए हो? लड़कन का बटुआ लेके आई, अपना आई ही, हम सबका चली खवाई, फिर चली सबका साल स्वेटर खरीद खरीद दिए। हमरे ना है पैसा वैसा, आ हमार पुरान धुरान पड़ा है स्वेटर साल, वह ओढ़ लो पहिरो, और बाद में अपन ले गया है जब पैसा वैसा मिली तब 200-400 रुपया दे दे, जाए ले ली हो। अरे भौजी, तब अपन पुरनकने दे दियो, और का करे, कौन में ठंडिया कटे, तब भैया पइहे तनखाहवा तब दे दियो, ले अइबे। तनखाहे के इंतजार ना किहो, कहूँ अगले महीने तनखाह पइहे, दूसरे के कर्जा लिहा है, देख है, कहूँ 100-50 रुपया देबे, तू का ज्यादा नाहीं देबे। हमार पुरान धुरान कहूँ तकिया सकिया में भरा हुई, वही ले लियो, पहिरे ओढ़ो, और लड़कन के यहाँ पठाई दो, अपने घरे जाए, हम ना दे पावे इतना कपड़ा लत्ता। यह एक मिला भूत खतन घूमत है, खाता है ना सबका स्वेटरो चाही। अब पिंकिया कहाँ गए रे कलुआ? उ कहाँ है? उ ना देखात है। ए मामी, तोहरे बिछौना में यहाँ एगो गोल्ला रहे हैं, कुल रजइयो जता चौपट पर आए नहीं, सब आए हैं। हाय रे हमार बाप, हमार ये कुल कथरी बिछौना गंधुआए डार था दादा। ऐसन करो बहनी, अपने लड़कन के उठाओ, अपन झोला लेके जाओ, भागो तो हमरे घर से। तार हमरे घरे नाई काम है, बहुत होइगा तहार। जा भागो, हमरे घरे दोबारा आयो ना। यहाँ दिया का चार चार ठो लड़कन का लेके आई ही, मार कुल खा था, गंधुआ था, घर अंगना हमारे गंधुआ डार था। हमें तो एकदम भिखारी ने बिया करा देता, मारे कुल खाए था खाना। जा भागो, अपन झोला झंखड़े लेके जा भागो, हमरे घरे आयो ना दोबारा। अरे भौजी, कौन मेरे के हम इतना जल्दी चली जाए? अभी एक ही महीना भवा है, हम अपने घरे झगड़ा कई के आए हैं कि 6 महीना रहबे, हे मामी, हमें स्वेटरवा लइ दिहो मामी, हमरा बहुत ठंडी लागत है मामी, हमरे एक्का स्वेटरवा रहा धोए डारी मामी, हमार झुरावे नाहीं करा है, हमें बहुत ठंडी लागत है, नंगे हन। हाँ आओ भैया, हम तुहें सबका खातिर स्वेटर लइ देबे, और बिटिया खातिर अपने हम जैकेट वैकेट बढ़िया से नहीं लइ देबे, साल स्वेटर सब चीज लइ देबे, और तुहें सबका जूता मोजा टोपी स्वेटर हम सब लइ देबे। भले तोहार मामा गरीब है तो का सनी, हम सब लइ देबे। हमरे घर से सब भाग जाओ, मना हो जहाँ दुनिया में जाओ रहा, हमसे नाहीं मतलब है, जाओ भागो हमरे घरे, दोबारा देखाई ना परे। हैं देखो, चार चार ठो गदहरन का लेके आई ही, ये खाए आधा अड़ावे आधा बहावे, हमार घर अंगना कुल गंधुआ डारत हैं। अब हम नाहीं जानन ना कि लड़कन का लेके नहीं ने बोलैबे ना करतन, हम सोचन है कि अकेले अइहैं ठंडी भर बनइहैं खवइहैं, तो ये लड़कन का बटोर लेके आई ही छवनी भर के।